नमस्कार भैया। अरे ओ भाई, वीडियो तो यार बहुत देखा थे तोरे सब, लेकिन यार कई जने यहाँ जौन चैनलवा नहीं सब्सक्राइब करते हैं, खाली वीडियो देख के मजा ले लिए थे। तो जे भैया अबहीं चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो भाई सब्सक्राइब कर दिया। हाँ भैया, आप सब प्यार दुलार तो बहुत करत थे, लेकिन बहुत जने आप भैया जी चैनल नहीं सब्सक्राइब किए हैं। तो भैया वीडियो नीचे देखा, अगर लाल लाल बटन होए तो ओका दबा के भैया चैनल सब्सक्राइब कर लीजिए, ओकरे बाद घंटी दबाई दिहा। हाँ भैया, सपोर्ट करा यार तोहरे सब। तोहरे सबका हंसावे खातिर तो हमरे सब यार इतना मेहनत से वीडियो बनाई थी। अब तोहरे सबसे पैसा कौड़ी थोड़ो मांगत हई भैया, खाली सपोर्ट तो मांगत हई यार। वीडियो देखे तो भैया तो चैनलवा यार सब्सक्राइब कर दिया, अबहीं नवई चैनल I भैया। हाँ तो भैया देख लिया, वीडियो के नीचे लाल लाल बटन होए, ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जा, ओकरे बाद में घंटी दबाई दिया जा। तोर बहनी अपने जीजी बुलाई लो, खाना खाई लिए। ठीक है दीदी, तब तक तू परसा, हम जाते बुलाई लो। जीजा, ए जीजा, कहाँ आया? अरे जीजा जी, कहाँ आया? अरे का बात बे हो सड़वाइन, बहुत प्यार से बुलावत है। यह कहा था सड़वाइन, तोहारी मीठ मीठ बोली सुन के ना मन एकदम तृप्त होइ जात है। एकदम कोयल से मधुर तोहार बोलिया बा हो सड़वाइन। अब एक ठी उ मटकी बा, जब बोलत करछई बोलत हरदम। का तो मटकी के बोलिए सुन के हमार दिमाग डिस्टर्ब होइ जात, ससुर मिर्चा यस भभाए लागत। हमें तो कब्बो कब्बो डाउट होत हो सड़वाइन कि मटकी तोहरे परिवार में कैसे पैदा होइ गए। अरे जीजा तू। अरे सही कहत है सड़वाइन। अरे तोहार अब सुंदरता देखा, और ओके हथिया के देखा, जमीन आसमान के फर्क बा, केहू कही नहीं सकत कि दोनों जनी बहिन हुआ। अरे जीजा तू। अरे सड़वाइन, हरिया ताका हरिया। ये रेशमी जुल्फें, ये शरबती आँखें, के इन्हें। अरे कहाँ चली गई बहिनी कहूँ? ये आखिर पूछ ले, खाए खुआए आवे नहीं जाए चूल्ही भार में। केहू चिरौरी ना करे इनके। रहे दे, भाग जा बहिनी, जब गाड़ी चुन्ना काटे तो अपने आप आइए खाइए। अरे चला जीजा, खाना खा लिया, हम तो बुलाएन गए तुमका खाए। का खाना खाई अब? एका मटकी के बोलिए सुन के हमार पेट भरी जात। जब देखा तब अंटा संट बोला करत है। एक्का पैसा की इज्जत नहीं ना हमारे घर में। अरे चला जीजा, खाई ले खाना, दीदी परस के रखे हैं। अरे भैया, अब हम करी तो का करी यार, कुछ समझ में नहीं आवत। अब जो कह दी कि ना खाब अबहीं, भूख ना लाग गया अबहीं हमरे, तो जान लिया भाई, पूरे दिन वैसे छूछे पेट रहे परे। कहा थई भाई, जब हम 2-3 मिनट लेट हो जाए, तो ससुर खाना एको कवर मिलत नहीं, सब पूरा भर लियत वह मटकी। यार, पता नहीं कितना बड़ा ओकर ढींड़ा है, पूरा यार बदलिया कुकरवा भर भर यार खाना खाई लियत एक दाई में। और सबके घरे रहत भाई तो सवेरे खाना बन जात है, तो वह दोपहरे खा लियत मनई, या संझौ का एक बार हो जात है। लेकिन हमरे खिया बा, यहाँ डग भर के एकदम हंडा भर के बनाए दिया भैया, तो कहा थई वो सवेरे के बाद दोपहर तक एको दाना बचे ना। एतनी यहाँ ही बा ई मटकी। यहाँ बतावत अही भाई कि भतवा वतवा एकदम मुँह में ठूस ठूस, रटिया वटिया भेज के यार मुँह में ठूस के पूरा भरात है मटकी। जितना खाना ई मटकी एक दाएं खात भाई, उतना तो हम ससुर एक हफ्ता में न खाए पाई। चली भाई खाई, नहीं तो पता चले बाहरी मटकी जुटी हुए और कढ़ाई फराई चाट के सफा कर दिए। अरे चला जीजा, नहीं तो फिर दीदी रिसी परी फिर से। चला सड़वाइन। अरे माई हो, ई खटिया कौन बिछाई दे बारे, यही रही हमा। अरे माई हो, अंगूठा टूट गया का भाई? का मटकी कितना दाएं समझायन कि खटिया यहरी राही में ना रखा कर, यहीं कहीं आउब जाब रहत है, लेकिन एकरे काने में हवा तो जाबे नाहीं करत। सुनाए तो परबे नाहीं करत, बहिर होइ गई बा। ओलरे रहे तो मटकी लाके ही बिछाए ले खटिया, लेकिन ई नाहीं कि सुबेरे उठे के बाद खटिया उड़ास के रख दिए। आव कहीं मटकी मेहरारू हमार दिमाग खराब कइ देहे बा। अरे जीजा, ज्यादा चोटिया तो ना लाग। हमारे नेतिया चोटाए जीजा। अरे सड़वाइन, तू काहे रोवती है? अरे का भो रे बहिनी, रोवत काहे है? का भो बहिनी, कुछ उल्टा सीधा तो ना कही नहीं? यह देखा, एकर तो अलगे चलता है। का किहा तू, का किहा हमारे बहिनी का? ए, तोरी मेहरारू के। बोलती काहे नहीं? अरे दीदी, कुछ ना है वो। ते चुप रहो बहिनी, हम इनका देखा थई। का कहा तू हमारे बहिनी का? बतावा, हमारे जवान बहिन का तू लाइन मारा था? तत तोरी मेहरारू के, कहाँ के बात कहाँ के पहुँचावत बिया। जब्बे देखा तब्बे हमेशा शक करे रहत हमरे ऊपर। लाइन मारत हई हम इनके बहिन का। देखी नहीं तो उठाए ना लइ जाई। का कहा, का कहा? अरे मटकाओ, पहिले कुछ देखबू समझबू ना, बस चभर चभर बोलक शुरू कइ दिही। मटकाओ, ई जौन खटिया यहीं राही बिछाई गया है, यही पावा हमार गोड़ चोटाई गा। यह देख के सड़वाइन थोड़ी रेवंदी होइ गई। अरे तो खटिया बिछाई बा तो देख के ना चले चाही तू, हैं? अखिया हम वैसे चला आए रहे चुलबुला के माई, हम कहे चली देखी कौन कौन आइटम बनना बा। जहर माहुर बना बा, खाबा? अरे चुलबुला के माई, काहे गुस्सात है इतना? अरे हम तो इतने पूछेन कि काव काव बना बा। अरे जौन लउबा वह तो बने, का हम अपने पेटे मा से निखार के बनाउब? तुहे ना पता बा बाजार से का लाए हैं, जौन लाए होबा वह बना बा। चला वही टेबल पे बा खाना। अरे चला तोहरे सब, अब हम आवत है, हाथवा धोए लेई। ये का हाथ धोबा? अरे नलका बा, वो ना धो पावत हा। जानत है तोहर दिमाग के हुआ हुआ। ये घुसर के जासूसी करवाए कि देख लिया, कहूँ हम पेड़ा और खाजा ना बना के रखे होई अपनी दा चोरवा की। अरे नाही रे चुलबुला के माई, यस तो हम कुछ नहीं सोचित। का बनाए है अच्छा? जौन रहे वह बनाए ही, दाल भात तो बनाए ही, उड़द के दाल बा और भात बा। दा तोरी के, जब देखा उहै दाल भात, उहै दाल भात। अरे मटकाऊ सब्जी उब्जी बनाई दिया करा कई हो, का तो बस उहै एक चीज आसान बाय, बस दाल घोंट के रख दिया, बस होइगा। कुकर में चाउर धई दिया, एक सीटी आए, बस चाउर होइगा, दाल भात बन के तैयार 2 मिनट में। जब सब्जी ना आने तो का करी? दाल वही दाल वही बना दिया। सब्जी नहीं ना, तोका पहले बतावे चाहिए ना, बाजारे गा रहन, ऐसा सब्जी ले आइत। हम तुमका रोजे बताई कि सब्जी लावा, कटहल लावा, आलू लावा, तेल लावा, नून लावा। वह तो कौनो अंदाजा नहीं ना कि एस्टिमेट एक महीना बनाए लिया, एक महीना बस राशन पूरा बनवाए लिया। हाँ, मटका सही कहती है, एक महीने के एस्टिमेट बनाए दिए, एक महीने के राशन इकट्ठे ले आई, ताकि एक हफ्ता में ओका खत्म कर दिए। कहत ही भाई ही कुछ ना, ई दुइनो मिली घुसरी के भाई, और दिना भाई पता ना का चुरे चुरे पूरा यार खाए लिया थिन। यार, 36 बोरिया गोहूँ 3 महीने में खत्म कर दिहिन। ऐसन मेहरारू दो चार ठे और पैदा हो जाइए भाई, तो इंडिया तो आपन पूरा गरीब हो जाए, भुखमरी आ जाए यार की। का वहरिया मनन मनन करता है, हैं? अरे हम कहत है चुलबुला के माई, दाल भात वैसे सादा खाए में नहीं मजा आवत। हाँ तो रंग डार के रंगीन करी का? अरे नहीं रे मटकी, अरे हम कहत रहन कि चटनी पीस देतीस, चटनिया रहत तो मजा आ जात रे मटकी। पीस दे, पीस दे, कितना टाइम लागे? चटनी खाबा तू, हैं? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बना चटनी, कैसे बनी? हाँ? कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बना चटनी, कैसे बनी? ओहो, ऐसे बनी, ऐसे बनी, ऐसे बनी हो रानी, ऐसे बनी, चटनी हमारी ऐसे बनी। ये हम अंताक्षरी नहीं खेलत है जाने। अरे चुलबुला के माई, घरे में सेली बा, लोढ़ा बा, दो चार ठी टमाटर लइ ले, मिर्चा लइ ले, लहसुन लइ ले, नून डाल दे थोड़ी कोही में, पीस दे सेलिया पे फट्टा सनी, बस बन जाए चटनी। ओमा का हुआ? चटनी बनावे ताई कौनो डिग्री थोरो चाही। टमाटर समाटर नहीं ना जाने। दा तोरी के, अब टमाटरो नहीं ना। अरे, अबहीं कलिहे बजरिया से तो लाए रहन 1 किलो टमाटर। इतना जल्दी कैसे खत्म हो गया रे 1 किलो टमाटरवा? अरे तो कलिहा लाए रहे तो सब्जी उब्जी नहीं बनी, ओहमा नहीं परा टमाटर। अरे कौने सब्जी में 1 किलो टमाटर डाल दे रे? सब्जी उब्जी खाएन तो हमें तो एक्को टमाटर नहीं मिला रहा। हाँ, हम खा लिहन तो टमाटर बस, और अपने नैहरे पठा दिहन। यही सोचा था ना? सोचे का बा, हम ऐसे करे न होबी। बतावा भाई, इतना महंगा टमाटर बा यार, 50 रुपया किलो मिलत है सार। 1 किलो टमाटर भाई एक दिन में खत्म होइगा। अरे भाई मोटकी भाई, एका जनत्या नहीं, टमाटर सब्जी में डारे रहे एक ठी, सब्जी के ताई एक ठी टमाटर काटे और चार ठी वैसे खाए लिए थे नमक लगाए के। खत्म तो होबे करे। अब कहत हई, ज्यादा दिमाग न लगा।